बलम तेरी एक न मानूंगी, सबेरे पीहर चली जाऊंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सबेरे पीहर चली जाऊंगी। ससुर हमारे रोकन जो आए, ससुर हमारे रोकन जो आए, अरे एक न मानूंगी। गर सासू जो कहे रुकन को, चूल्हा अलग कर लूंगी। बलम तेरी एक न मानूंगी। बलम तेरी एक न मानूंगी, सबेरे पीहर चली जाऊंगी। जेठ हमार। आहि रे मोरी मइया, अरे देखा इनके दुनो भतार काटिन के, ललकी दखिनही के। अरे लुकाए के हमार गौनई सुनत यहाँ है। अरे देखा, जइसे चुअर अइसन केहू आवा हुए। हे भगवान, हम तो चौंक गएन। ई का रहा ललका दखिनहा, बतउबू कुछ? और कस तू ई लुकाए के देखत रही हमें? अरे मोर बड़की जिज्जी, गुस्सा न जानिउ, ऐसे आवत रहन तोहरे लगे दुनो जनी, तो देखिन गौनई गावत रहू, इतना नीक के गावत रहू, तो हम दखिनही से कहन, दखिनही चुप रहा, किंची गौनैया सुन ली तो चली। हम कहन अब्बे तोहरे सामने आइ जाबे, तब्बे तो तुरंते बंद कइ देबू। हो जिज्जी, तू तो हमका देखिन लियो हमरे सबका। हाँ जिज्जी, फुरई है बात अटे, और जिज्जी कुछ नहीं, बस ऐसन गुस्सा न जिज्जी। देखा ललका दखिनहा, आज तो ऐसे कइ दिहू, लेकिन आज के बाद ऐसे करियो ना जानियो नहीं। बताओ, हम जितना जोर चौंक गए ना, अबे और केहू होते तो हार्ट अटैक आइ जातो करे, तुरंत ही क्या होइ जात है। देखा, गौनई सुने के हुए या कुछ कौनो बात हुए तो आके सामने से कहा भाई, लेकिन भाई ऐसा ना आवा करा केहू घर मा, चाहे जेकरे घर मा हुए, जानियो। माफ करा जिज्जी, अब ऐसे ना हुए। I am sorry. हई देखा इनके दुइ जनी का सॉरी वरी बोलत यहाँ हमसे। सॉरी वरी कौनो जरूरत नाहीं ना समझो। अरे छोट के बात रहा, तू दो जनी बहिन समान है, वो समझाई दिहन और का। अब आइंदा ना करू बस। आवा ललका दखिनहा, बैठा, काहे हुआँ खड़ी है, आओ। और बताओ ललका दखिनहा, का हाल बा अपने पुरवा पाही के? कुछ नई ताजी खबर, कुछ चटपटा बात? अरे मोर जिज्जी, कुछ नीक खबर नाई ना। एक ठी खबर ऐसन बाटे कि सुनाई देब ना, जान लिया कि एकदम रोआ रोआ परपराई उठे। का होइगा बहिनी, दोनों जनी काहे उदास यहाँ एतना? अरे बतावा कुछ हमहू का, हम तो यहरी किनारे रही थी, हमें कुछ पता ही ना चल पावत। और फिर अपने घर मा काम धाम रहत है, ना खेते वेते आज हम गबो ना करेन कि कुछ हाल खबर मिले। अरे हमार जिज्जी, चाहे मनई हुए चाहे गोरू हुए, सबके जीव हुअत है। आज उन्हीं छटपटाहे काका के जौन है भैंसिया खतम होइ गए। जवन दुख बेचारी काटे से का बतावा, एकदम छटपटाए छटपटाए बेचारी मरि गई। आहि रे मोरी मइया, आहि रे मोरी बपई, हे भगवान, ई हम काव सुनित हयन? हाँ बड़की जिज्जी, तू सही सुनत यहाँ। हे भगवान, का भई जात मनई का, मनई हुए चाहे गोरू, पल भर में केहू भरोसा नाई ना। अब बहिनी कैसे, कैसे मरि गई? अबहिन बहिनी दसौ दिन नाय भवा भैंसिया लाए। अरे अबहिन वही दिन मिला रहे तो कहत रहे कि दुलहिन जौन है भैंस एक ठे लेके आए हैं, एकदम मुर्रा भैंस रही। कहत रहे कि जौन है दोहला आटे 60,000 मा पाई गएन, ले आयन। अब देखा काव से का होइगा बहिनी, कैसे मरि गए। अरे मोर जिज्जी, उहे जौन उनके हथवा नाई ना, वही जौन टवरवा लाग बाय। अरे जिज्जी, का जनी कैसे करंट उतर आए रहा, वही रोज बांधत रहे, गाय रहे, भैंस रहे, कुल रहे, लेकिन वही दिन का जनी का होइगा, सुबेरे सुबेरे की जौन है वही बांधे रहे और करंट उतर आए रहा, कहूँ कहूँ लाग गवा करे, वही छटपटाए छटपटाए वही बेचारी घुर्च घुर्च मरि गई। केहू जानी ना पाइन। जब हाथम गए तो देखिन एकदम परी रही वैसे। और जब तक देखा थिन डॉक्टर वॉक्टर बुलावत हिन, देखा थिन ओकर जियरवै नहीं रहा, जियरा निसर गा रहा जिज्जी। आहि रे मोरी मइया, छटपटाहे काका के ध्यान लिया कि तो जीव ना बचा हुए वनहू के बेचारे के। एक तो वैसे हाड़ मांस के रहे ही, सोचिन घरे में नाती बाटे, पोता बाटे, आ दूध ऊध के कमी रही ही, गइयो ठाठ निकर गए। बेचारे के पैसा जोड़ बटुअर के इतना दिन से कहत कहत अब लेके आउबो किहे। देखा भगवान से इनके खुशी ना देख गए, बटुअर लिहिन अपने लगे। अरे जिज्जी, जियरा निकर गा रहा है, हमें लागत लागत जब पहुँचे ना तो एक आध घंटा बीत गवा रहा हा, ओकरे पहिले केहू गबे न करिन, अपन सानी पानी सब करे रहे हैं। अब जौन है भैंसे से लगाए ले रहे सुबेरवा, देखा वही दिन का दूध खाए के बदा रहा है, वही दिन का देखा ही है आटे आए। का करबू जीजी, संसार आटे, जे आवा बाय ओका जाए तो परबे करे। केहू जल्दी चला जाता है, केहू ऐसे बैठा बाटे, ओका भगवान ना कुछ तरह है। अच्छा हे जिज्जी, हम जौनी ताई आएन है ना, देखा दूधे से याद आवा कि जिज्जी तहार गैया लागत है ना, काल आटे हरितालिका तीज, भूखी रहबे, और जौन है हमें थोड़ी दूध दे देतू सुबेरवा, आधा लीटर दे दियो। हाँ जिज्जी, हमहू चाहत रहा हा, हमहू दे देतू एक आध लीटर। हे मोर बहिनी, दूध का तो जानत हऊ, तीन चार जनी और कहि गए हैं। अब यक्के भैंस लागत हौ, केका केका दी? नाही तो ना करब तोहरे दुई जनी का, लेकिन बहिनी, पूजा पाठ के चीज आटे, हम वैसन दे देबे तोहरे सबका पूजा करे भरे का, बाकी और हम वस नाप तौल के ना दे पउबे बहिनी। जानत हऊ, कइयो जनी कहे हैं बहिनी, अब अगर पहिले बताए होती तो कौनो जुगाड़ करी तो हम, अब तो कौनो जुगाड़ो नाई बाय। ठीक बा जिज्जी, कौनो बात नाई ना, जो कइयो जनी कहे है तो कौनो बात ना ना भाई। और सभी भूखी रही हैं काल, पूजा पाठ के चीज है, कौनो बात ना ना जिज्जी, ये हमार कौनो शिकायत थोड़ो बा।